भैया बहनी लोग, आप सबका दिवाली के हार्दिक शुभकामनाएं। अगर ये वीडियो आप सबका पसंद आई तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर किहो। अरे गोहार लागो हो, हम्मे बचाओ, देखो ई हम्मे कहाँ लिहे जात बा रॉकेटवा। देखत हो भैया तोहरे सबे, झिनकिया के घरे दिया उआ जल गए, लेकिन हमरे घरे अबहीं जला नाई दिया। लागत है मोटकी उहे चमेलिया घरा गए होई। लाओ चली वका बोलाई, दिया उआ जलावे उहो। अरे सारे, पटाखा उटाखा फोरे क होई तो जाओ दूर फोरे, यहाँ फोरबो तो मार के ओलार दियब सारे तोहरे सबका। अरे तो सारे लोग कि यही लतवा से मार के ओलार दी तोहरे सबका। भाग, भाग यहीं से, भाग। चली वही चमेलिया घरा देखी, वहीं बैठी बतुआती होई मोटकिया। सजा दो घर को गुलशन सा, मेरे भगवान आए हैं, मेरे श्री राम आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं, मेरे भगवान आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे भगवान आए हैं। अरे मोटकी, अपने घरे दिया जलावे के छोड़ के यह चमेलिया के साथे इनके दिया जलावे बैठी हो। गांव भर मा घुमंडा मार के देखेन है, सबके मोहारा जगमग जगमग चमकत बाय, बस खाली अपने मोहारा एक ठो जे शमशान भूमि से एकदम निचाट पड़ा है। आई गयो तू चिल्लाए, अभी तक तू नाय रहो तो हम और चमेली सुख से दिया तो जलावत रहन, और आई गयो चिल्लाए। कम से कम आज साल भर के त्योहार है, आज तो ना हमरे ऊपर चिल्लाओ। अच्छा चलो अब अपने घरे हुआँ दिया जलावा जाए, चलो अब उठो। तू चलो, हम आइत हब्बे। चलो चमेली, हमरे घरे चलो, दिया उआ जलवा लियो, तो वहीं ढेर का पटाखा उटाखा धरा है, चलो वहीं फोरा जाए। चलो दीदी, चलो चला जाए। अरे अपने घरा दिया उआ जला तो है, के जलाइस दियावा? अरे दियवा हम जलायन है, हम तोहार राह देखत होई तो अपने घरे अन्हेरी माई बैठी होतिन, लेकिन देखो कस चमकत बा अपन घरा, देखो। चलो अंगना वंगना में दो तीन जगह दिया जलावे के बाकी है, चलो जलाए दियो, लेकिन एका जाने रहो, थोरे थोर तेल डारे हो, तेल बहुत महंग है, बहुत थोर थोर इस्तेमाल किहो सब जने दिया मा डारे खरती। अरे रहा देते सुमकट महाराज, साल भर के त्योहार है, आज तो सुमकटई ना करो। अरे दीदी भैया चमेली, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली बहनी, हैप्पी दिवाली। अंग्रेजी को मारो गोली और हिंदी में करो बात। ई हप्पी हप्पी दिवाली हम नाई समझित। शुभ दिवाली कहो, दिवाली के ढेर सारी शुभकामना कहो, तब ई कुल समझ में आवत है। अब तोहरे सब हप्पी दिवाली का करत हो, तोहरे सब पता नाई चलत। अंग्रेज तो चला गए, लेकिन तोहरे सबका लइ जाए के भुलाई गए। अब ज्यादा तू नटई वटई ना फारो, चलो पटाखा वटाखा फोर लीन जाए। वह देखो, छगन बेटवा आए हैं, लाई के ओका गोला पड़ाका दियो। अरे छगन खरती तो गोला पड़ाका लइबे किहे हई। अरे हे हमरे चिंकिया के बप्पा, हमहू का वही में से दुई ठो दे देते हो। उ रसरी वाला जौन होत है ना, उहे दे देते हो, उहे हम दगइबे। रसरी वाला दगइबू? अरे वका ना दगायो, नाई बम जस तुही फूली फाली हो, पचकी जाबू दगी के। ज्यादा हमसे मुंह ना बनाओ, लाइके हमका दियो, हम दगइबे। नाई मनबू तो जाओ मरो, हम का करब, जब तुहे मरमरई लागे है तो जाओ मरो। चलो बड़की अम्मा, अपने दोनों जने बम दगावा जाए, चलो, चलो। चल रे करेठवा, चल दगावा जाए। अरे राम हो राम, हमार अखिया बरवा कुल जरी गए, अखिया से हमरे कुछ देखात नाई। अरे राम, अब हम का करी? अरे भैया दौड़ो, देखो दीदी जरी नहीं। लियो मोटका, पायू, जब हम तुहसे मिनहा करत रहन कि न दगाओ बम, तब तो तू बहुत कहत रहे, "नहीं, हम लचली वाला बम दगाएब।" लियो, दगाए लियो, पायू, अपने बम में से दगी गयू मोटका। अच्छा, अब एक काम करो, चुपाई मार के सब जने जाओ, घर मा मिठाई रसगुल्ला जौन धरा है, जाओ खात जाओ, अब बम वम का नाम न लियो, जाओ। नाहीं बड़के पापा, हम अबहीं और दगाइब, हम अबहीं और दगाइब। दगाओ, तोहरे अम्मा और तोहरे बड़की अम्मा गइन घरा मा, अब तू दगाओ, जितना दगाए पाओ, दगाओ। ई कवन बम हुए रे छगनवा? बड़के पापा, ई रॉकेट हुए, एका जो जलाओ ना तो शू कह के ऊपर जात है आसमान में और बड़ाम से दगत है। बहुत मजा आवत है देखे में बड़के पापा, बहुत मजा आवत है। आसमान मा जात है, देखो देखो, केहू छपरा ऊपर अपना चला जाए, बरे लागे, नाहीं तो ते आए लग पड़ी अइबो करे तुहैं। रहा दियो भैया, ना बोलो, लड़का हुए जौन करत हो का करे दियो, दगा लिए दियो, आज एक दिन तो है। तू नाई जनते हो चमेली, लड़के सारे बहुत उखमजी हुअत हैं। हाँ, अरे ई का हुए, ई का हुए पिछवा हमरे? अरे बड़के पापा, देखो बचाओ, रोकेटवा तोहरे पीछे बा, अब्बे उड़ाए ले जाई तुहैं, बचाओ। अरे गोहार लागो हो, हम्मे बचाओ, देखो ई हम्मे कहाँ लिहे जात बा रोकेटवा। अरे भैया, अब हम्मे भागे दियो, नाई बड़के पापा अब हम्मे छोड़िहैं ना, अब हम्मे मार डरिहैं, भागे दियो, हम्मे भागे दियो। बड़के पापा तो अब कौनो डरे नाई है, पता नाई वे का जानी कहाँ जाए गिरा हुए। बड़की अम्मा जो जान पइहैं तो वही हम्मे मार डरिहैं, भागे दियो हम्मे अब। का रे चमेलिया, काहे गोहार मचाई हो? और कहाँ गए चिंकिया के पप्पा? उड़ गए, बहि गए, हेराई गए दीदी। अरे बौराई गई चमेली, ई काउ कहत हयू? अरे दीदी, छगन एक ठो रॉकेट दगाए रहा, वह रॉकेटवा ई भैया का लइके उड़ गए। आय, काउ कहियो? रॉकेटवा लइके उड़ गए? और कहाँ लइके गए? राम जाने दीदी कि कहाँ लइके गए, यही अकसवा के लंगिया उड़ के गए है, अब पता नहीं कहाँ लइके गए। हे भैया बहिनी लोग, ई वीडियो का पूरा देखे के लिए आप सबका दिल की गहराई से आकाश भर धन्यवाद। हे भैया बहिनी लोग, आपका और आपके पूरे परिवार का दीपावली का हार्दिक शुभकामनाएं। हे भैया बहिनी लोग, आप सबका हैप्पी दिवाली।